दीदी, कैसन है? देखत नाई है कैसन है, जैसे पहिले रहन वैसे है वैसे। आ तू हमसे छोट होई के जैसे बुढ़िया माई लागत हू, बुढ़िया माई। अरे दीदी, बुढ़िया बन गएन त बुढ़िया लागब नाई? तीन तीन ठो हमरे पतोह आवत जात हैं, सास बन गए हई। ये त का हम मम्मी बनत हई, हमहू सास बनि गा हई। अब का सास बनि गए हो तो बुढ़िया माई होई गा हई? तू ना एकदम से गवार का गवार और भुच्चड़िए रही और रही गई वैसे। अरे दीदी, तू पहिले से फैशनही रहिउ, अब तहार बियाहो तोरे किस्मत से शहर बाजार में होई गए। आ हमार बप्पा लाई कहीं गवार भुच्चड़ी में गांव देहात में पाट दीन, जैसे रहन वैसे रह गएन। शहर बाजार गांव देहात से कुछ नाई हुआ, त खाली अपने आप का बदलाव, अपने आप का, तो सब बदली जाई, चाहे गांव वाले रहे, चाहे देहात वाले रहे, चाहे शहर वाले रहे। जब तोरे लोग के दिमाग में उहे घुसवे भरा बाटे तो भरले रही ना। का चाहत है रे दीदी, हमहू तोरे खान सलवार और टी शर्ट पहिन के घूमी? आ तब का, पहिने के चाही। ई ना सोचो कि बूढ़ ठियाल होई गन। मनई के जिंदगी एक बार मिला था, खुल के जी लिया जितना जिए के बाटे अच्छे से। हम तो भाई ऐसे रही थे और ऐसे रहब। हाँ, हमहू ऐसे रही थे, हम तो अपने अपने पतोहियन का कह दिए है, जौन मन कहे तौन पहिना, जौन मन कहे तौन ओढ़ाओ। अब तो विश्वास नाई पड़ी रे बहिनी, जैसे हम है वैसे कुल हमार पतोहियो है फैशनही। हाँ, जैसे वे पहिनत ओढ़त ही वैसे हमहू पहिनी ओढ़ी थे, अपने पतोहियन से हम कम थोड़ी ना रहत है, पट्ट नाई रहते न। ए दीदी, तू ही पहिन ओढ़ पाइबू, हम कभो ना पहिने ओढ़े है त ना पहिन पाइब, ना हम अपने पतोहन का पहिनायन। जब तोरे के जैसे लागत है अपना है, वैसे पतोहियो आए हैं, नहीं तो पतोहियो सिखाई दिए होती तू है, लेकिन लागत है वननो बुद्धुआ गवार हैं भुच्चड़ी। हे बहिनी, हमरे घर के पतोहन के देख लेबू ना, त हीरोइन फेल ही हीरोइन। हाँ, और वैसे दान दहेज भी लेके आई, त हम कुछ बोलबो नाई करी, त जैसे मन कहे वैसे रहे भाई। दान दहेज लेके आई त नाई बोल मिला था, बहुत दहेज लेके आई, इतना सर सामान, इतना सर सामान कि धरे के जगह नहीं हमरे घर में, इतना सर सामान हमरे बेटवा के बियाह में मिला है। का बात करत है रे दीदी? हाँ तब का, बहुत दहेज और बहुत पैसे वाले घर के हमार पतोह बाटी। अच्छा दीदी, बैठे बैठे बतुआबे करबू खाली कि पनियो पत्ता मंगाइबू दादा? मने मुंह सुखाई गा हमार बोलत बोलत। हाँ हाँ दीदी, मंगाई थे, रुक जा, दुल्हनियन सब कही थे लइके अइहैं कुल चाय नाश्ता पकौड़ी पानी दाना कुल। ए दुल्हनिये, मोटकी, ये ललकी दखिनहिया, अरे दुल्हन लोग पानी ले आ, देखो तोर मौसी सास आए हैं। ए अम्मा, बोलाई हुआ हमन के? हाँ दुल्हन, बोलायन है। दुल्हन लोग देखो, ये हमार बहिन हुए, कानपुर से आई हैं, कानपुर से, कानपुर में रहा थी। सब जनी गोड़ धइले, मौसी सास लागे तहार। अच्छा अच्छा, मौसी सास हुए। मौसी गोड़ रखी थे। दीदी, ई हमार बड़की पतोहिया हुए, बनवरिया दुल्हन। बाप रे दादा, बनवरिया कौन मेर बाटे सिकिया पहलवान। अते मेहरारू कैसन लइके आए, हथिया का बच्चा। ई तो जैसे ढोल नगारा, हमरे बनवरिया जिंदगी मारू खराब कइ दिहू। इतना पातर चित्तर सुंदर लड़का, ओका ढोल पकड़ाई दिहू, हथिया के बच्चा। बेचारा निकलत होई लइका एका, तो सभे हंसी मजाक उड़ावत होई गांव देहात का मनई। हाँ, कि देखो देवर भौजाई नाई तो महतारी पूता निकला है, मेहरारू नाई लागत ही। ए मौसी, मोट मेहरारू मेहरारू नाई हुअत ही, मने मोटे भर तो हई, सकल सूरतिया तो नाई ना हमार बेकार बाटे, इतनी सुंदर हई हम ना, हमें देखते एक्के दाईं पसंद कइ लिए रहिन। बाप रे दादा, मन बड़ा देखात ही, मोटे भर नाई, जबनियो कई चीज ऐसे चलत है। चला जाए के दूरे खड़ी है, हटा। दादा रे दादा, हमरे बनवरिया जिंदगी नाश कइ देबू तू तो दादा। मौसी नमस्ते। दीदी, ई हमार मझिलकी पतोहिया हुआ है। कमरिया मरियम तोहरे साटी काटी का पकड़ लिया बाटे का? झुक के नाई धर पावत बाटी गोड़वा। देखा कैसन खड़े खड़े गोड़ धरत ही। झुकेगा नहीं साला। अरे हे दिया खरिया, तोर पतोहिया हमें गरियावत ही। गरियावत नाई ही दीदी, ज्यादा पिक्चर उच्चर देखत ही ना, त पिक्चरे के डायलॉग मारत ही। चमड़िए भर गोरहर बाटे, तीखा मिर्ची बाटी भतार काटो तू तो। मौसी प्रणाम, नमस्ते, गोड़ लागी थे। ई कौन हुआ रे? दीदी, छोटकी पतोहिया हुआ हमार। ये मौसी आशीर्वादवा नाई दिहू, एक दाई और पटकी काग मुड़वा तेरे गोड़वा पे। दूर खड़ी हो, दूर खड़ी हो हमसे। बाप रे दादा, नागिन भर है दादा तू तो। बची रहू मौसी, नाई तो डस लिया बाई। कहाँ से उठा के ले आई, बनाई लियो अपन पतुआ? हैं, और कोनो लड़की नाई मिलत रही तोरे दुनिया में, लड़के कुल खत्म होई गए रही। एठू मोटकी हाथी के सूंड जस ले आयु, एठू गोरहा के ले आयु, तो ओकरे तमीजिया नाई बाटे। और एठू बड़ी छोटकी सबसे, उ बड़ी छटंकी बाटी, करिया के बाटी, करिया थी। तीन पतुआ तीन लोग का हई। ए ललका जीजी, बहुत उड़त रही बूढ़ा, पटक दिया ना अपन मुड़वा उनका गोड़वा पे, छनछनाई गई, छनछनाई। बहुत नीक की है, जैसे के साथ वैसे करे के, हाँ। देखा थैरी ललकी दखिनहिया, केतना बोलत ही। अरे दीदी शांत हो जा, थूक दे गुस्सा थूक दे। उ का है ना, पहली बार तोका देखिन है, कुल हड़बड़ाई गई, हड़बड़ाई, बहुत सीधी है कुल हमार पतोहिए। कटही बिलार हुआ तोर तीनों पतोहिए रे, कटही बिलार। बाप रे दादा, का जनी कैसे ते रहा ले हमका संघरिया, हम तो एक्को दिन ना रह पाइब। खड़ी रहबू माई लोग कि जाबू जल्दी से पानी पत्ता लइका आइबू, जा जल्दी से। हाँ, मजा आई खाए। ए अम्मा, खाना खाए टाइम होई गवा त का पानी पत्ता पी है? अब चलो लिया चलो मौसी के खाना पासे दिखाई लिया, भूखान होई है। अरे दीदी, खाना निकलवाई दी कि मंगाई चाय पानी ठंडा वंडा? नहीं, नहीं, चाय पानी ठंडा हमें नहीं चाहिए। तार पतोहिया अगुवाई दी हमें खवाई पियाई के। चल कब खाना निकलवा, हमरे भूख लाग बाटा, खाना खाई। मौसी, और ले लो रोटियां। नहीं चाहिए और रोटी, बस हो जाए। ए बहिनी। का दीदी? मौसी, यक्का ले लो रोटिया। नाहीं, नाहीं चाही, बस होइ गए, इतने में हमार पेट भर जाई और हमें नाहीं चाही। मैं कहा थई ना ये बहिनी कि तीनों बेटवन का बियाह किए रहे तो कितना दान दहेज पाए रहे, मने पाए रहे कुछ कि नाहीं? हे मौसी, आधिए रोटी और ले लियो, एक परसौनी खाना नाहीं खाए के चाही, पाँचे रोटी खायू, उतने में तोहार पेट भर जाई। बई हो नाहीं खाब, मुँह थरिया बताए मारब, जब एको बार और बोलू तो कि रोटिया ले ले। कहा थई ना कि हमें नाहीं चाही, जितना हमरे पेटवा में अमाई उतने तो खाब, हमें लागी तो हम मांग लियब, ज्यादा पिदिर पिदिर ना करो। बूढ़ा हमार जतने सीधी ही, वतने खैतड़वन का बहिन है, नागिन हो नागिन दादा, जेकर डस लिहे तेकर काटे लहर न मिली, ई नगिनिया। तने तने प्यार से पूछत है कि रोटिया ले लो, रोटिया ले लो, ई नाई कि ले ले आधे, आधे टूका ले लिए। पता है नाई रे बहिनी, पाए रहे दान दहेज कि नाई, कि ऐसे सेती बेटवन के बियाहवा कैली है। मौसी, हम ई खड़ी है, लागी तो ले ली रोटिया, ठीक है? बड़ी दीदा के चप्पर मुँह झप्पी बाटी, देखो कैसन ढीठिया से खड़ी बाटी, कहत है कि हमें नाई चाही, नाई चाही, लेकिन दम से जैसे जिदियाए जाती, जिदियाए गुड़ चूटे, चिपक बाटी हमरे, भतार काटी नहीं काई। अति बीच में लाठी डालत बाटी, बड़ी रीस लागत बाटे। होती हमार पतुआ तो पकड़ के झोंटा उखाड़ के बैठ जाते ननका ऊपर। ए नहीं ताऊ। उनके रीस लागत बाटे, हमरे नाई रीस लागत बाटे, हमरो रीस लागत है। दान दहेज, दान दहेज जब से आई तब से करत बाटी। बड़की आई, हमरे बूढ़ा के आई बिगाड़े। ये बड़की जीजी, दखिनहिया के रोको, नाई तो मौसी सास अगर गुस्साए जइहें, कहूँ झगड़ा वगड़ा होइ जाई तो नाई ठीक बाटे। ई चिलबिद्दर बाटी दखिनहिया, का करी हम, ये अपने आदत से बाज नाई जाई बहिनी, हमरे रोके ना रुकी उकी। सही कहा थी बड़की जीजी, बड़ी चिलबिद्दर ही। ई बता रे बहिनी, ई छोटकी जौन पतोहिया तोर बाटी करियठी, एकरे दान दहेज बाप महतारी केतना दिहे रहिन? ये दीदी, अपने सखिया भर जौन दिए के रहा तौन दिहे रहिन इनके दादा माई। अब केतना काव दिहे रहिन? 50,000 नगद दिहे रहिन, सीकड़ अंगूठी बेटवा पहिनाए रहिन, और अन्य जौन सर सामान याड ब्याड, बक्सी बक्सा इहे कुल दिहे रहिन। बस 50,000 रुपल्ली में तू ई एतना सोना से बेटवा के बियाह तू कैलियू? अरे दीदी, भले नाई दान दहेज दिहे, लेकिन पतोहिया नीक बाटी हमार। हाँ, समझत ही, जानत मानत ही, खवावत पियावत ही, दिए अंग करत ही, बस और का चाही? कही जाबू एकदम से बुद्धू है गंवार। हाँ, मने हमसे जब बताए होती तो एक एक से लड़की लाइन लगाई दिए होतन। आ दान दहेज से घर भरी गए होत तार घर, रखे के जगह नाई मिलत, अतना सर सामान और जौन कैश गिनती वो अलग। ये दीदी, तब पहिले रिसियान कुसियान रही, बोले चाले नाई रहा, जीजा मना किहे रही नावे जाए के हमरे किहाँ, तब का तुसे बताई? जौन रिश्ता आए, जौन देखेन से ओके नीक लागत, उन कई लिहन। जो एक्को दाई हमरे कनवा में भनक डाले होतिउ, त एतना जौन मड़ई चुड़ई में रहत हिउ ना, पक्के का घर होई जात, पक्के का। ऐ जौन बियाना डलावत हिउ ना, पंखा उंखा ना, एसी में रहतिउ, एसी में। एतना दान दहेज हम दियाई दियतन। दान दहेज भी नाई पाही, पतुआ भी नाई ढंग के पाही, का जनी काव देख देख के उठा लाही। एक ठू हथिया के नन्नन, एक ठू गोरहर, एक ठू करिया। हे मौसी, छोटी मुँह बड़ी बात, हमें नाई बोले के चाही बीच में, लेकिन बहुत सुनत ही और इही नाते बोलत ही, बर्दाश्त से बाहर होइ गया है। कुल दाने दहेज नाई हुअत है, परिवार सबसे बड़ा दान दहेज और धन हुअत है, जानियो। दान दहेज लइके कौन फायदा जब परिवार ना नीक मिली? अरे परिवार और लड़की अगर अच्छी मिल गए ना तो घर स्वर्ग होइ जात है, स्वर्ग। पूछो अपने बहिन से, कौनो चीज के हमरे सब तकलीफ दीत है? हैं? टाइम से खाना, पानी, नाश्ता दिया है, आंग दिया, खभाल कुल करीत है। बेटवा इनके नाई रहती, लेकिन कबो शिकायत का मौका करीत है हमरे सब, पूछ लियो। हाँ, ई तो बात है रे दीदी, बेटवे हमार ना ही, लेकिन हमार पतोहिए बहुत हमें देखभाल, सेवा पानी हमार बहुत करत ही। तोरे पगलिए ठीक है, पैसा रहत ना त बहुत तोहार देखे भाले वाले मिलतिन। हाँ, बढ़िया है बाटियो, दान दहेज पाए होती, बड़े घर के बिटिया लाए होती ना, तो नौकर चाकर कुल देतिन और रहतिन और कई लेती। ए हमार बड़की जीजी, मौसी सास अगर दुइ चार दिन घरे रहिए ना, त पक्का पक्का बूढ़ा के दम सिखाए पढ़ाए के पक्का कइ दिहे। अपने लोग का घर बिगाड़े आई ही घर। यही कहत रहे ललकी, इतना अच्छा खासा अपने लोग के घर दुआर बाटे, इतने अच्छे से सास पतोह रहा जात है, दो चार दिन ये रह जइहे ना, तो हमरे सब में और बूढ़ा में ना झगड़ा पक्का लगाई दिहे। आई माई गॉड, ई दुई चुरकहिया अगर एक हफ्ता रह गए ना, तो हमन का छुट्टी छुट्टा कराई दी, हमरे मर्दन का दूसर बियाह कराई दी दान दहेज के चक्कर में। हम अपने बेटवन के बियाह किए ही, बेटवन के हमरे दान दहेज में जानत हियो, 10-10 लाख रुपया कैश गिने ही, कैश। अही गटइया में देखत हियो, ये ऐसे तैसे हार ना जानियो, हीरा के हार हुए, हीरा का है। ए दीदी, तुम्हें मिला बाटे तो तू पहिना, हमार परिवार ही सबसे बड़ा हमार हीरा मोती और जेवरात हुए, हमें नाई चाही। चलो ठीक बाटे, बड़के बेटवा दाई नाई बतायु, मझिलके नाई बतायु, लेकिन छोटके दाई तो बतावे का रहा। सोना ऐसा लड़का एकदम करिया भुजैटिन के लेके पाट दिहु, का थमाई दिहु। इतनी हीरोइन हीरोइन हम लड़की देखौते ना कि दिमाग नाई काम करत। ए मौसी झौसी, ज्यादा गुस्सा दिएबू ना, त उहे जौन घर में भदेलिया ना चूल्हा धरा बा ना, मुँह दे मारब, एका समझ लिहू। आए बाटी हमरे घरे आग लगावे, अरे आए हो मेहमान बने के, त मेहमान बन के रहो, और सीधे कायदे से ना बिहान सुबेरे चली जाओ, रुकियो भन ना हमरे घरे। जब से आए हूँ, काव लेके आही पतोहिए, काव लेके आही पतोहिए, ई नाई पूछत ही का छोड़ के आही पतोहिए। ससनात रिश्तेदार ना आवे हमरे घरे, तो ही अच्छा बाटे। आग लगाई दे, सुनुग के बरी जाए। सुनत है रे बहिनी, सुनत है तोरी करेठी पतोहिया का हमें कहत बाटी? ए दुलहिन चुप होइ जाओ, केतना हुआ तोहार मौसी सास हुआ, जबान नाई लड़ावे के चाही दुलहिन। मौसी सास हुआ, मौसी सास हुआ, यह तो सोच के कब से हमरे सब चुप है बूढ़ा, कब से चुप है, लेकिन अब पानी सिर से ऊपर होई गया बाटा, सिर से ऊपर। जब देखो तब दान दहेज, दान दहेज, दान दहेज, जब से आई तब से यह बात होत है। ए अम्मा, अपने बहिन का समझाई लियो कि अपने बेटवा के दान दहेज नाई पाई हैं, अपने बेटवा के बेच दी हैं, बेच। हाँ, दहेज लइके ना बेच दिए हैं। मेहमान भगवान का स्वरूप होती, ये सोच के कब से बर्दाश्त करी थे, कब से बर्दाश्त करत है, लेकिन केतना ये बोलत ही, केतना। अमीर घर के पतोह लाए है ना, तब्बे दहिया भर में चोइटा लागा बाटे। कबो ना तेल बुकवा हुआ होई, ना सेवा पानी हुआ होई। हमार बूढ़ा के देख लो केतना चमकत ही। अरे हमरे सब ऐसे करी थे अपने बूढ़ा का करी थे। दान दहेज वाली पतोह लइका आए होती ना, तो इनसे करावत हूँ, इनसे पतोहिया नाई करत। या नहीं तो जब से आई तब से बोलत ही, बोलत ही। गोड़ धरे चलन तो हमें मोटकी हथिया के नन्नन सुड़वा बोलत ही, जैसे इनके भतारे कमाई खाए है हम। सास ससुर हमार आदमी कबो कुछ बोलबे न करती, ये आई एक दिन का हमें बोले। पतोहिया काव लइके आई, पतोहिया काव लइके आई, ई नाई पूछत ही, नाई सोचत ही, पतोहिया काव छोड़ के आए ही। की जीजी, ऐसे ये नाई समझिए, तनी उ गनवा गाई के सुनाई दिया तो, जौन अपने लोग गावा जात रहे, सुनाई दे तो, तब इनके समझ में आई दुई चुरकाहा का है। यही कहा थे रे दखिनैया, सुनाई थे, रुक जा। कनवा खोल लियो है, दुई चुरकाहा, कनवा खोल के सुन लियो, तब समझ में आई तोहरे कि हमरे सब काव छोड़ के आई और काव लइके आए है। छूटा बाबुल का देश, मैं तो आई परदेश, मेरी सासू तूने देखे नहीं मेरे आंसू, हो तूने देखे नहीं मेरे आंसू। छूटा बाबुल का देश, मैं तो आई परदेश, मेरी सासू तूने देखे नहीं मेरे आंसू। हो मम्मी रो रो के बेसुध हुई है, हाल पापा का कैसे बताऊं। आपन के यादे छोड़ के आओ। ई केहू नाई पूछत कि का दुलहिनिया छोड़ के आए बाटी। सब ही परेशान रहत, दुलहिनिया का लइके आए ही, का लइके आए ही, केतना दान दहेज मिला बाटे। बताओ, महतारी बाप अपने करेजा का टुकड़ा दइ दियथिन, वैसे बड़ा दान दहेज का चाही सबके। हे दुलहिनिया, हमें माफ कइ दे, तन्ने तो हमरे आँखी का पट्टी खोल दिहे, पट्टी। सही कहत हो, सब कुछ छोड़ के आओ और सब पूछत का लइके आए है, का लइके आए है, केउ नाई पूछत कि का छोड़ के आए है दुलहिनिया। हमें माफ कइ दे दुलहिनिया। हम बहुत लालची और बहुत अंधी होइ गए रहन धन के लालच में। अपने बेटवन के सही में हम बेच दिए ही बेच। सच पूछो ना त पतुआ नाई नागिन ले ले आही नागिन, नाकी मीसी चना चबुआवत ही नाकी मीसी। एक ठो तोहरे लोग है जौन हमरे बहिनिया के पूछ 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 किहे रहत हो और हम आई के वही में बिघिन पारत है, हम अच्छा नाई करत रहन। ए दीदी, हमार दुलहिनिया भले दान दहेज लइके नाई आही, लेकिन बहुत नीक है। दान दहेज लइके हम का करतेन, चटतेन? जब हमें लड़की सुतान ना मिलत तो हमार सबसे बड़ा धन और दान दहेज हमार परिवार हुआ, परिवार। हमें दहेज नाई चाही। हाँ रे बहिनी, सही कहत है। काश हमहू तोरे खान सोचे होतेन तो हमरो लायकदार कुल पतोह आए होती, हमहू अच्छे से अपने घरे दुआरे करतेन खातेन। सही बताई, हमें हमार दुलहिनिया बेटउआ कुल भगाए दिए, इन भगाए घर से। दान दहेज ले ले आए हैं ना, तो कुल्हिन के बड़ा अकड़ बाटे, अकड़। बेटउन के हमरे बस में कइ लिए हैं, जौन कहथिन तौने हमार बेटउए करथिन। कहिन अपने महतारी निकाल दे, तो कुल बेटउए हमें निकार दिहिन, निकार या बहिनी, निकार दिहिन। ई नाते तोहरे घरे आयन है। अच्छा दीदी, अपना तो निकाली गई हूँ, अब हमहू का घर से निकाले के व्यवस्था करत रही का? क्या बहिनी, माफ कइ दे हमें, हमसे बहुत बड़ा गलती होइ गया, हमें माफ कइ दे। ए दीदी, रहे के बा दुइ चार दिन तो ढंग से हमरे घरे रहियो। हमरे पतोहन के बारे में एक्को जल्ला जो बुराई किहू ना, तो हमसे बुरा केउ होई ना, का जान लिहू। तो अपने घर ही से खाली भगाई गए है, इहू से हम भगाई देब, समझियो? हमार पतोह चाहे मोटकी हुए, चाहे पतरकी हुए, चाहे करिकी हुए, चाहे गोरहरकी हुए, जैसन भी है, सब सोना ही हमार पतोह। और हमरे पतोहन के बुराई हम सुने नाई चाहित है बस। नहीं रे बहिनी, 2 से 3 दिन रहबे, ओकरे बाद चली जाबे, लेकिन कब्बो निंदा नाई करब। तोहर पतोहिया बड़ी नीक है, बड़ी नीक है, हम जानी गएन। तो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, वीडियो कैसन लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर किहो। हाँ, हमरे चैनल पर अगर नया नया आए हो तो सब्सक्राइब कइ दिहो, ठीक है? और देखत रहो लगातार काव्या कार्टून कॉमेडी चैनल, ठीक है? कमेंटवा कइके जरूर बताओ वीडियो कैसन लाग, भुलायो ना। मिलित है एक ठो और नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।